पापा जी, जरा आप थोड़ा रुको तो। पापा। हाँ। हम जो है, इन लोगों के सामने मैं कोई बात आपसे नहीं बोल पाई हूँ। हाँ। अब ऐसा करना, अगर कोई बात अगर हो, क्योंकि ये लोग थोड़ा हमको गलत समझ पड़ रहे हैं। हम चलते हैं, जैसा हो वैसा फोन करना, हम तो है ही है। और तुम अपनी तरफ से लड़ाई झगड़ा मत करना, किसी को उल्टा मत बोलना, और जो जैसे घर के हाल हो वैसा बताना तुम। ठीक है पापा जी। हाँ ठीक है, अच्छा बिटिया, मैं चलता हूँ, जैसा हो आप फोन करके हमको खबर देना। ठीक है पापा जी, आप जाओ। हाँ चल। का करे बुढ़ऊ, पतोहिया फुसाई के। अरे, ये खटिया डालल बा रे बुढ़ऊ ना, बैठ रे, मजा आई रे, बैठ जा। अरे, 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 पतोहिया आइल बाटे, बोलावत होई, का करत बाटे? अरे पतोहिया रे। हाँ बुढ़ऊ। अरे, हेने आवा हो। का बुढ़ऊ? अरे, हेने आवा, तनी काम बाटे हो। आइत ही। अरे, आ बेटा, पतोहिया के थोड़ा हाल चाल पूछ ली, नहीं कहे कि हमार ससुरवा न पूछेला। आवा, आवा, बैठा, बैठा। अरे, हेने बैठ जा हो, खटिवा में बैठ जा। नहीं, ठीक है। और कहाँ गइल बा ससुर के नाती सोहदा? अब का बताई? अच्छा, हमके ई बतावा, ई ससुर के नाती काहे बदे केस कइले रहल हो? हमका जो है बइहाने के लिए कहते थे, ये कहीं किसी से बात करते रहते हैं फोन पे। अरे, हमरा के लागेला ससुरा, ई राधिकवा के चक्कर में पड़ल बाटे हो। हमका पापा जी नहीं है पता कि ये किसके पास और किसी लड़की से बात हरदम करते रहते हैं, हमारी साइड को ध्यान से देखते भी नहीं है। अरे सुना हमार बात, ससुर के नाती अगर हाथ लगावे, हाँ। अरे हमरा से कहिया, हम एके मार मार के ससुर के गाँव में बवासीर न पैदा कर देब, तब बुझला हमार नाम बुढ़ऊ ना है। ठीक है पापा। ठीक बाटे। और जा खाना वाना बराबर खइया, बहुत कमजोर हो गइल बाड़ू, खाना वाना ना खा रहलू हो का हो? का खाई हम खाना, खाना खाने लगे, जितना खाती नहीं हूँ उससे ज्यादा मुझे परेशान करते हैं। अरे तू इतना बड़ा यूट्यूबर हो, तोहरे पास में 25-30 मिलियन तोहार सब्सक्राइबर हउवे। अगर उनके पता चल जाई तो विष्णुआ के ससुर के गांड तूर दी, पुलिस सीआईडी वाले पड़ जाइए पीछे। अच्छा, एक तनी ओकरा के घुरावा, देखा कहाँ बाटे, हमसे बात करो तनी हो। बप्पा। का हो? अब तुमहिन गोहराओ, हम कैसे गोहराई? अच्छा ठीक बाटे, जा तू घर में आराम करा जाके, हम बोलावा तानी ससुर के नाती, खबर लेत हई। अरे का रे लौंडे, लौंडे। का जनी काहे घोरावत था जब देखा तब। मेहरारू आ गया है तब उनके पीछे में धक्का। बताओ। अरे का बताई, बैठबे तब कि लग्घा नियन खड़ा रहबे तब बात करब तोहरा से। चला उधर तक के। अरे होने बैठ जा। होने ना बैठा, बहुत कमजोर खटिया है, चला उधर। अरे बाप की दाढ़ी में आग लागे ससुर के नाती। बतावा। अरे ई बताओ, अरे हमके पटोहिया कहत रहली ससुर के नाती तू ओकरा ऊपर केस कइले रहले रे। हाथ करे हन का, तू जनते उनते नहीं का कुछ या बुढ़ऊ? अरे हमरा से कब बतैले है रे? अब का यार, उनका बियाह करे हैं दूसरे से हम। केकर बियाह करौले रे? वही जो मालतीवा है। अरे ससुर के नाती हो तो घरवा में बाटे रे। अरे ओकर चक्कर चलत रहा ओसे। अरे थपरा मारा मूत मत बे ससुर, तू औरतन के लांछन लगावत हुए ससुर के नाती। अरे वही जेके रखिया जो बांधे रही ना वह। अरे बोलबे कि का हमार मुंह झारत हवे, बोल। हाँ, उनके राखी बांधे रही ना, तो उन्हें से कहा थी, वो कहत रही है, उनसे संबंध रहा है उनके। अरे ससुर के नाती संबंध हवे, संबंध बनावत हवे, तोहरा इसी तरीके में कहा था, ससुर के नाती तू काहे बदे ओसे शादी कैले रहले है? यही करे खातिर ससुर नाती हमार मोछा नीचे करावत हवे। अरे यार, हम का करी जब ओका संबंध तुसे बना लाग, तो हम का करी? अरे ससुर के नाती तू देख ले रहले का रे? हैं? हाँ, हम देखे रहे हैं, तब कही था। देख ले रहले का? हाँ। हैं? और का? ससुर के नाती तोहरा के मना कैले रहली ससुरारी मत जाइए, तब का करे गइले देखी? अच्छा, हमारा विश्वास नहीं करते ना, जा पतोहिया पूछ ले, जा। अरे ससुर के नाती हम सब बुला के पूछ लेने वाली, तू ही सारे कुल के बाप कोलू हो, हमारे सारे मुंह में घुस जाए। हमारे सामने पूछवाओ। बैठ, बैठ, ऐसे बुलावा, बैठ। हाँ, बुलाओ। बैठ। एक गिलास पानी लेके आ, उसे बुला के लेके आ। ये ससुर कहानी तो बैठ गई, रुक ससुर जाके लेके आ पानी। ससुर दिन भर घूमत रहेला, दिन भर घूमत रहेला। हाँ, एकदम सठिया गया है बुढ़वा। ई कहानी कहाँ गया है? अरे, निकल बाहर। हाँ, का भाई? पानी ले जाए हम दी। आई है मुझे आता लक्ष्मी चंद यही कौन है? हरदम तू बड़े करा था। का करी ना बाजी कहूँगा? ना देखावा हमका। चला, चल के भाई लियाओ। हाँ, चली तही। क्या पानी? लेके आए ससुर पानी। वो कहाँ रुक गई है? पानी अब नहीं हुआ। पानी लेके हियाँ आए के ना, अब आज नहीं हियाँ। ससुर के नाती बुलावे तू गो रहले कि हम गो यार रहली? बुढ़ो, हमसे तउआवा न करा तो यार। अरे हम कहत हई, हमसे बकबकाइहे मत, समझ ले कि ना रे? पूरा। तोहरे तो बुलाओ ना यार, ओका बुला के यहाँ घुसी है। अरे तोहरे ससुर कुकुर के नियन बोलावत के आई ससुर, हम बोलावत हई शेर के नियन, देख। जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ। अरे पटोहिया। हाँ पापा। आवा है नहीं आवा। हाँ, यहाँ पाव पाव ना करे, अरे मारे थप्पड़ मुंह पर बैठा, ससुर बोलिए मत पीछे में। हाँ पापा। आवा, बैठा। एने देख, हाँ, बताओ, हूँ, कान लगा है, मारे पर हो गए, केस कैले रहले, बताओ, काहे बरे केस कैले रहले, बताओ। हाँ, सही से बता दे। का बताई? काहे भी बताओ, हम अरे, हाँ, कड़ी में मत पूछिए, आसानी से पूछ, मजे देखो, मजे। तुम जौन है, के के फोन आवा करा, तो तुम हरदम बात पहले ये बताओ। हाँ, बताओ, पूछो। जौन भैया तू राखी बांधत रहू है। अरे हाँ। ससुर, हैं? पहले ही बताओ, फोन के कर, पूछत है ना, फोन तो हमरे व्यवहारिक की आवत है यार। हाँ, हम तो यूट्यूबर है यार, जौन सवाल करे, ओके जवाब ठीक से दे दी है, तब अपन बात बोलिए, समझ ले? हाँ। अच्छा, ब्रो, ये बताओ तू। का हो रे? इतने सब्सक्राइबर हैं, है 6 मिलियन सब्सक्राइबर, 60 लाख अरे, सब्सक्राइबर। 6 मिलियन सब्सक्राइबर सुना पहले। जाए ससुर तेल लेवे। हाँ, सुना पहले। हमरे घर की बात हो तो तो यार सुनो, देखो, पापा जी, एक लड़की का फोन आता रहता है, हरदम उसी लड़की का फोन रहता है, वो दूसरे का नहीं आता। वो वही लड़की से बहुत ज्यादा बोलते हैं, अरे हंसते हैं, ससुर के नाती हमारे साइड को ध्यान भी नहीं देते। अच्छा, बस हो गया ना? हमके पहले बताओ, तोहरा के लड़की कब पैदा भइल रे, ससुरो के फोन आवे लागल? तो बाद में समझोगा भाई, पहले ही बताओ। हाँ, पूछो। जौन राखी बांधे है, हाँ। हैं? तुम्हें ऐसे इजहार करे है ना कि हम तुझसे प्यार करी थे? नहीं। ये उठने दो, मारा छबड़ा था, अरे, छल से है, मारे के बाद मत करिया ना, मार ससुर मुंह घुस जाता हो ने। ए, पापा जी, ये हरदम इसी तरह कहते रहते हैं। ससुर के नाती, तुहके हम बतावत हैं। हाँ, बताओ, का करबे, बताओ। तुम मारेंगे नहीं यार, बुढ़ऊ ठिकाए ना भंजाल ले तुझसे। अरे, ससुर के नाती, देखत हवे, डंडवा घुसा दे मोहना में, हमसे ज्यादा टिकिर टिकिर करबे तो। भले ज्यादा तू ना बोलू, जान लिया। तोहार खाली आज तक का टाइम है, आज शाम हो तो बताई हमारे। तुम का करियो, इधर उधर की ना, शादी करके हम आई हूँ। शादी, शादी बतावत हूँ, का बतावत यहाँ शादी, शादी का? हम भगा टुटा के नहीं आवा। जौन मेहरारू दूसरे के रखैल हो जात है, ओका हम रखित नहीं, समझ लिया तू। हम रखैल नहीं ना, और तू रखी हला दूसरे के लड़कियन के पीछे लाग रहा तो छू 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 लाग रहा था ना ही। ए लौरे, तू सुन, हमार बात सुन। बताओ। ससुर के नाती तू एके लेके घर में जा और दोनों जने बैठ के सलाह समझ बूझ कर ली है। अगर दोबारा ई कचहरी कोर्ट के फैसला और लहसुन धनिया मिर्चा हमरा के सुनाई दिहो ना, तो मार देब तो करपटे सुन हो जाई। समझ गए ना? जात ही बुढ़ऊ, ले जात ही। सुबह देख ले का नतीजा हो इनका। चल, ठीक है। निकल, निकल, निकल। चल। चलो। ये जान लिया। तो साथे रहा, तो ना जान लिया। और तो का साथे रखम ना हम जान लियो। हम तुम्हारी छाती पर रहा। हाँ, रहा तो देख ले, चला। हाँ। हम जाइत है बाहर, और शाम तक इंतजार खाली करा। आज संध्या तो हम ठीक है, जाओ। खूब सेवा कर देगा। शाम को तो वापस आओगे है। हाँ, ठीक है। जाओ। अब अपने पापा के लगे का हम फोन कर देती हूँ। हेलो। हाँ। पापा, आप चले आइए। हाँ, ठीक, अच्छा, हम चले आउबे। पापा, हाँ। यहाँ बहुत झगड़ा करते हैं। ठीक, आओ। सोए का रे? उठ। खाली पौड़ी आए। का करी, बैठो। का बैठी? तो लगे बैठो। का है बैठे में? तुमको तो आज हम बताए कायदे से। का बताइए, तुम हरदम धमकी देवा करा। तुम्हारा काम तमाम है आज, बहुत ज्यादा हम केस के तो हमरे ऊपर आए, वहाँ कोर्ट बुलावत रहो है। आओ कोर्ट में। कोर्ट में तो आना पड़ता है। तुमका हम सुलह हो गया, तो काम होई गया। तो खाली बुलावे के लिए तक ना है, तुम्हारा काम तमाम करी बस आज। क्या समाप्त कर दोगे? अरे हाँ, तो बाद में कहा तुमका हम। हमारा स्टूडियो आया है। तो एका मार दे। एका ले जाए सीधा स्टूडियो में ले जाके टांग दे हुआँ पे। नहीं, नहीं, कमरा में टांग दे, ठीक रहे।